कान्हा लई गई मोर मथनिया, दहिया केथुआ से मथी, दहिया केथुआ से मथी, दहिया केथुआ से मथी। हथिया, मोटलिया, तुमका दिखाई नहीं देता है? हमहूँ नाचती हूँ यहाँ। ए टकलिया, मकलिया, तोर टकला आज मैं फोड़ी देबे। ई बता, तोका के कहिस हमरे प्रतियोगिता में आवे का, नाचे का है? ए हथिया, तोर अकेले का प्रतियोगिता नहीं हुए, हमरो सबही पैसा दे रहे हैं, चंदा लाग रहा, चंदा, चंदा में आवा है दही हांडी। हमरो नाचब फर्ज बनात है, इतना बढ़िया गाना बजत है तो हम कहेन हमहू नाच लेई। रुक जाओ टकलिया, रुक जाओ, आज तुम्हार टकला हम फोड़िन देबे, रुको तुम, आज तुमका हम नचाइत बढ़िया सनी। ए छोड़ दे रे हथिया, मौका छोड़, महू का प्रतियोगिता में जीता गया है, सोने के चैन रुपया पावे गया है। कैसे, कैसे तोका छोड़ी रे? तोर हिम्मत कैसे पड़ी आई के हमरे साथे डांस करे का है? मैं तो करियो डांस, तुम्हरे बुलाए नहीं आए हैं हम, प्रधान जी बुलाए रहे तब आए हैं। तो आज लियो, लियो, आज प्रधान जी बुलाए रहे तो लियो। ले, ले, और लेबू? ए, छोड़ दे रे, छोड़ दे मोटकी भैंसिया, अब ना नचबो मैं, छोड़ दे मौका। नाच ले, और नाच ले। अरे छोड़ दे, छोड़ दे रे मोटकी। अरे छोड़ दे भौजी, छोड़ दे। अरे जौन करे आए हो तौन करा, ओका छोड़ा टकली मकली का है। आज के बाद हमरे बीच में आऊ, तो तहार टकला फोड़ा बताए रहन टकला। अरे राम रे, बज्जर का हरामी है मोटकी भैंसिया, पता नहीं कितना जांगर होई गए एकरे मोटल्ली के, मार के कनिहइये हमार तूर दीस। आहि रे दादा। बड़की जीजी, चलो जल्दी से दही हांडी फोड़ो। हाँ, चैन वैन जीता जाए, पैसा रुपया लेके अपने घरे चला जाए और लड़ाई झगड़ा छोड़ो आज के दिने। हाँ, चल रे, तन्ने फुरे कहात है। चल, कैसे फोरी जाए रे, बड़ा ऊपर देखात बा दही हंडिया। ए बड़की जीजी, हम तो कहात हई, तोहरे सबही निउरा और तोहरे सबके ऊपर हम चढ़ के फोड़ देई फड़ाक से। अरे नाही रे, तोहने नहीं फोड़ पउबे। लावा, तोहने ऐसे निहुर और हम चढ़ जाई तोहने के ऊपर। और तो देख, हम अब फटाक से फोड़ के नीचे आई थे। अरे भाई मोटका दुलहिन, दही हांडी कब फोड़त जाबा तुम्हरे सब? अरे हमका दूसरे गाँव महा जाए के बाटे आज, दही हांडी प्रतियोगिता में है, और तोहरे सब यहीं भोर कइ दिया बा। नहीं प्रधान जी, रुका रहो, हमहू चलत हई फोड़े। ए सासू अम्मा, हमका आशीर्वाद दियो कि हम दही हांडी फोड़ के और जीत लेई सब इनाम। ए, अरे मोटका दुलहिन, हमार आशीर्वाद तो हमेशा तुम्हरे साथे रहत है। जाओ, सब विजय प्राप्त करो। हाँ? अरे बड़की जिज्जी, तंची धीरे चढ़ी हो तू बहिनी, ऐसे न कूद के चढ़ू कि हड्डिये हमार मुरुकी गए। देखा थौ ललका जिज्जी, कैसन का बड़की जिज्जी कूद के चढ़ी बहिनी, करिहइया हमार लागत है टूट के गिर जाए। अरे करिहइया हमरा तो बड़ा जोर से पिरात है, और बड़की जिज्जी इतनी मोट गदहिया तो हइये है, और खड़ी है कब से ऊपर चढ़ी के, का करी? अरे बहिनी, ई तो बड़ा ऊपर बा दही हंडिया, कैसे फोड़बे करी, हम समझ में नहीं आवत है। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, एक ठो डंडा लाई और वही से मार के फोड़ दियो। ए बड़की जीजी, हम तो कहत हई वही कलुआ हमरे चढ़ाई दियो और चढ़ी के उहालू गया है और आराम से फोड़ दे अब 2 सेकंड में है। अरे हमार कितनी भारी बेइज्जती हो जाए रे दखिनाही, अगर हम चढ़ के न फोड़ब तो। सबही इहे कहे कि बड़की जिज्जी डेराई गई दही हांडी के ऊपर देखी के, फोड़ी नहीं पाई। हम दही हांडी फोड़ के रहब बहिनी, चाहे जवन होई जाए। हम तो कहत हई बहिनी, बस एक मनई कमी है, एक मनई के और आई जाते, तब जान ला कि हम पहुँच जाइत दही हांडी तक बहिनी। ए चटकीला बहिनी, तू ना आई जाती, यही तंची निहुर जा चढ़ जाई हम, अब्बा देखा पहुँच जाइत, थोड़ा के छोट पायत हई बस। अरे बड़की जिज्जी बहिनी, हमरे बस के नहीं है निहुरब। और तू बहिनी इतनी मोट के हऊ गदहिया से, अब बहिनी हमार करिहा अरिहा टूट जाए कि नहीं? कुछ मिले का ना मिलावे का, और नसई चली हड्डी तुरावे आपन। ए बड़की जिज्जी, हम तो कहत हई कि नहुआ तो बड़े जने के कहि देवे फोड़ दिए। अरे नाही रे दखिनाही, आज फोड़ब तो हमहिन, चाहे जौन होई जाए, चाहे को हमार साथ दिए और चाहे ना दिए। अइहैं ये चटकीला भतार काटो नहीं के, जब कुछ होए तुरंते चली अइहैं मंगतिनियन की नाई मांगे कटोरा लेहे। अइहैं इनका दियब हम भर भदूरी के। ए ललकी दखिनाही, तन्ने तंची और ऐसे तंची सोझ हो तो हम पे देखा हम पहुँच जाई था लापसानी। मारा बड़की अम्मा, मारा फटाक से, मारा बड़की अम्मा, तू का इनाम जीते गया है। ए मारा तो है ये कलुआ, अब्बा देख हम फोड़ दे है, चला ना की। ए बड़की जीजी, अगर तू 2 मिनट और ऐसे ठाई रह गऊ ना तो हमरे सब निपुर जाब, बताई रहन है। एकदम हालत खराब होई गवा है। ला मोटका दुलहिन, तहार इनाम दुई ठू चैन और 2 लाख रुपया, आपन सब जनी बाँट लेत जाऊ। हाँ, हाँ, प्रधान जी लावा। कहो बड़की जीजी, चैनवा तो दुइये ठिया है, तो तीनों जनी कैसे लेक होए? अरे, एक चैन हम ले लेबे और तोहरे दू जनी आधा आधा चैन ले लियो कटवाए कटवाए के। अरे मोरी बहिनी, आधा आधा चैन कैसे लीन जाए कटवाए कटवाए के? उतनी देर निहुरे निहुरे करिया और यहाँ दोनों होइ गवा। अब बड़की जिज्जी एक चैन अपना धइ लेइहैं।